हाय रे, का कौनो पूजा पाठ है कि कौनो त्योहार है तोरे घरे आज? नहीं दीदी, पूजा पाठ कौनो नहीं है, न कौनो त्योहार है। बस दुइ चार दिन से हमार जबान बहुत लपलपात रहे, लेकिन मौका मिलत नहीं रहे, तो जैसे आज मौका मिला, बा हम कहा लाओ तनी आज कुछ बनाई ली खाए कत्ती। नाही कल्लू के बड़की अम्मा, तुम हमसे छिपाओ ना, बताओ चाहे ना बताओ, लेकिन कौनो मामला है जरूर आज। अरे छिपावे वाली कौनो बात नहीं है। आज हमरे कलुआ जौन मुझहरसहवा है, ओका देखाए अवैया है बिहाव वाले, वही मारे सोचा लाओ कुछ तनी बनाई चुनाई ली। अरे काहे इतना परेशान हो कलुआ के बड़की अम्मा, अबहिन से ओके बिहाव गवन सब कराई दे हो। का करी दीदी, जौन हमरे कलुआ मुझहरसहवा है, रात भर को जने किसे गुन्न गुन्न फोन पर बतवान करत है, और दिन भर मने ऐसी वैसी टहरत है, और कौनो काम कहो तो वे बहा कौनो कामो नहीं सुनत है। खैर, ई बतिया तो तुम ठीक कहो बहिनी। एक दिन यहाँ कलुआ से तुरे हम पूछा कि अरे कलुआ, तू रात रात भर किसे गुन्न गुन्न बतवान करत है? तो हमसे जानतो का कहत है? कहत है, "नाही बड़की अम्मा, हम कुछ कोई से बतवाई नहीं है, वो तो हम रात का जाग जाग के पबजी गेम खेला करी थे।" अरे बहिनी, तो कलुआ देखात नाई है, कहाँ गवा है वो? और उनके का कहते, उनके कलुआ के बड़के बप्पो नहीं देखात है, कहूँ भेजे हो का? अरे का बताई दीदी, कलुआ के बड़के बप्पा जो हैं, तो वे आज मेहमान अवैया रहे, तो उनसे कहा कि बाजार चले जाओ, कुछ सौदा सुल्प ले आओ। और वे जब चले गए, तो घर के भैंसी रोजे छूटत रही, तो आज कोई छोड़े वाला ना रहे, तो मार खड़ी खड़ी मार बम्बात रहे भैंसी। तो हम कहन कलुआ से कि ओ कलुआ, जा तनी आज तुहिन टहराए ला रे, हार से तनी चराए ला भैंसिया कहे, तो वह वो लेके गवा है। अरे वाह रे बहिनी, तू तो बड़ा होशियार ठहरियो। टोला टाटी मा तनको भनक नाई लागे दियो कि कल्लू के बिहाव तय होए वाला है आज। तो ये बताओ तो भला कहाँ से तय भा है और दाजा देहड़ा मा का देख सकरी से हुआ वाला? अरे दीदी, दाजा देहड़ा का कही, कलुआ तो हमरे गए बहा मार एड़िहान रहा, कहता हम अपाचिन लेबे, लेकिन अब कलुआ के बड़के बप्पा हैं जौन, तो वे डाटिन ससुरो कहे, कहिन कि ससुरो तुका अपाची चाही, हम तुमका गदहा लाए के देबे ससुरो, तू वही बैठ बैठ जाए वैसे वैसे चाहे जहाँ जाए खोई। अरे वो तो सब ठीक है बहिनी, लेकिन बिटिया उटिया देखे हो कोई? नहीं तोरे कलुआ मुरझासावा के यहाँ बिटिया पसंद आवत है जो ना आवत है, पहले दिखाए लिए होती मने। का करी दीदी, कलुआ तो हमरे बहुत छटपटात रहे बिटिया देखे कत्ती, लेकिन कलुआ के बड़के बप्पा उठाइन लाठी और कहिन कि हमरे यहाँ बिटिया देखे वाला कोनो रवाज नाई है। एक तो हमरे ढकेलुआ आज कोने कहाँ मरि गा है, गए बाहर देखात ना है। ओ ढकेलुआ, ढकेलुआ रे, अरे कहाँ है रे? कहे बड़की अम्मा, मार नट्टी फाड़े डारत हो, मार चिल्लात हो, का होइगा? अरे जा देख, कलुआ गई बा, कहाँ मरि गा? कब ले लेके गवा है भैंस और मेहमान सब आवे वाले हैं, अभी वापस नहीं आवा है। जा देख कहाँ है। का बात है फुलगेना, आज बहुत लाइट मारत हो आज, और आज बहुत खुश हो। का हमरे कत्ती खुश हो आज तू? तोरे कत्ती का कहूँ, तू कहूँ के शाहरुख खान हो का? हम तो रोजे ऐसे सजी संवरी रही थे। अरे का बताई फुलगेना, तुका देख के आज एक गाना चेत आवत है, कितना प्यारा तुझे रब ने बनाया, कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी करे देखता रहूं, कितना प्यारा तुझे रब ने बनाया। देखो कल्लू, तू हमका देख के गाना वाना ना गावा करो, होश में रहा करो। नहीं तो तुका देख के हमरो मन में एक गाना आवत है, अबे सुनावे लगबे। अरे फुलगेना, तो देर काहे किहे हो, तनी सुनाओ। इतना मुजहर सा तुझे किसने बनाया, इतना मुजहर सा तुझे किसने बनाया, जी करे पीटती रहूं, इतना मुजहर सा तुझे किसने बनाया, जी करे पीटती रहूं। ओ कल्लू दादा, का करत हो अभी तुम हियाँ? सबेरे सबेरे चले हो भैंस चरावे, अभी तुका टाइम नाहीं भवा है घर का चले के यहाँ, हुआँ मेहमान सब घरे आवे वाले होइ गए हैं। अच्छा कल्लू, तू हमसे बहुत झूठ बोलत हो आजकल। तोरे घरे मेहमान अवैया हैं, लेकिन हमका तनिको नाहीं बताए हो। अच्छा, वही मारे करे हो, तू बड़े होशियार ठहरे हो। तब यहाँ कहे मरत हो? बटोरो भैंस हाली हाली, जाओ अपने घर का, देखो मेहमानन के स्वागत करो। सही कहत हो फुलगेना, चलो चली। ए ढकेलुआ, चल रे, घुमाओ भैंस वहाँ से, हाँक लेके चल घर का, चली देखी मेहमान आए कि अभी ना आए हैं।